सैया चली फोन लगाई ले आई। 09415181634। हेलो, हाँ बुढ़ऊ, और का हाल चाल बा? जाड़न तोहे अपने बुढ़िया के नाहीं याद आवत का? तोका पता बा, पतोहू लोगी ठंडा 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 खाना दइ देही, खाइ लेब, नटइन बैठ गवा हमार। तब का, एक जेठान के पतोहू बा पातर पातर, रोज गरम गरम एक एक आइटम बनवत आटइ है, इनका त केथक सहूरइ नाहीं ने। हाँ, तू त पतोहू कोरी से बोलबा, 8 बजे बनाए रही त 8 बजे खाइ लेई का? जानत ह 10 बजे खाए के आदत बा, 10 बजे खाए, पाला लागत रहा, एकदम ठंडा होइ गया। हम काहे गरमाई लेई, वो गरमाई के नाहीं दे सकतीन? हे बुढ़ऊ, I miss you. हाँ, और हऊ। I love you बुढ़ऊ। के है अम्मा? कट गए। उहइ तोर बाबू रहेन, और के रहे? का हुआ बताओ? का आए सबेरे ही? खाना वाना का बने? खाना ओना जवन बनाई, का गोड़वा हिलावत है इतना? आज तोहरे पसंद का खाना रोज बनत, जौन बतावा उहे बनाई देई। नाही त आज अपने पसंद का बनाई दे। का बनत उनकरे ओरी? उनकरे ओरी पता न का बनता भैया, ना देखे। जे देख के आओ। अब हाँ देख के आई। उनकर ओरी देख, ऐसे सूंघ ना, उहीं जाए के देवली एक दत के, जौन उनकर ओरी बनत हो, उहे तहूँ जो बनाई दे। ई तोहरे बस के बा अम्मा, हमरे बस के ना बे सूंघ के पता कइ लेई। अच्छा चल, तई जो हम जाता ही सूंघ के आइत है। ठीक बाटे, तो चाय बनाई, कॉफी? कॉफी। ठीक बा, बनाई लियावत ही। हाँ, हार्ड ना, कैपेचिनो। Without sugar. मस्त एकदम लइके आवा। चला जना पतोहू चली गई, बतियात रहे बुढ़ऊ से त हिम टूट परिन, कबाब में हड्डी इन्हन भई रहतिन। ऐसे ही आई जाई सोवत बैठे जैसे लगे रही, "बाबू, बाबू, चाय पी ले, चाय पी ले।" एकदम इन्हन डिस्टर्ब कइ देथिन। चली देखी काऊ बनत दीदी कोरी। के बा है त ना, कब्बे पदवास लाग चार ठे मेहरारू बैठी है, ये हम मार देब त कहीं है ना हो के और। बाप रे, कितना जोर गन्हात, पेट पिराए लाग रहा है हमार। अगली दाईं ऐसे ही करे, सोचे धीरे से मारी, तब से पूंछ से जोर से निकल गया बा। देखी दीदी कोरी का बनाता। अहाँ, का बनाता? अलगई किसिम का महकाता। कौनो टेस्ट ही नाहीं समझ में आवता, पुन्नाहिन, पुन्नाहिन। का बनाता? ई अलगई गन्हाता। टेस्ट ही नाहीं समझ में आवत, कैसे पता पाउब? हाँ, हमें लागत ना मुरई के पराठा बनता, मुरई के पराठा ही ऐसे महकत है। चल थई अपने पतोहू से कह दे मुरई के पराठा बनाओ। ए सबे का सोचत हइन, ए सबे खाली मुरई के पराठा जानत हिन खाए। आज का जब हइन न बनवाए त कहीं बढ़िया आइन है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे भगवान, एक रइया में जोड़वई लड़िका दे देता ना, झंझटई छूट जात कुली चीज से। कइले, कइले, बैठी है, पूजा पाठ कइले, नहाए है हमहू। आ, खुश रहा, खुश रहा, दूधे में नहा, पूते में फला। का भवा अम्मा? का भवा, उ खनवा बिना पूछत रहू का बने? गए सूंघ के आए, अलगई महकत रहा पदनाहिन, पदनाहिन। हमें लागत मुरई परेठा बनत रहा। तब? तब उहई बनवा तो हमहू मुरई परेठा घस के। चला ठीक बाटे, बनाई देते। ओकरे संगे और का बनाई? ओकरे संगे चटनी बनाई दे। चला ठीक बा, हम कही सब्जी उब्जी बनाई देई। नाही, टमाटर के चटनी बनाई दे, खवाई जाए। मुरई के पराठा ठंडी में खाए के मजा ही आ जाए, रात भर दंदवाउब। ओम तरररररर पुक। नया मंत्र हवाई। चला, चला बनावा। ऐसा नया मंत्र हमरे मजे का आवत है। देखी। नाही, तोहे ना देखाउब। आई जानी। का करे, तोहे जनवाई? मंत्रवा जानी। दिन में अगरबत्ती, रात में जबरदस्ती। हाँ, ई कुल बेटवा सुनावे लाए बा हमका रे, हाँ? दिन में अगरबत्ती, रात में जबरदस्ती, हाँ? ये कुल करत है का? तो का करी? का करी? चल। का अम्मा, तू तो हरान जाता हूँ। अरे का करे, डुड़ही डुड़ही में बचाए के चले के परे ना, अलुइया कुल कचर उठे। देखत ह मुरई जामत आया, होइ जाए चार दिन में खाए ले आया। हाँ अम्मा, होए तो जाए, लेकिन तू कहाँ खाए देत हू? तू कहा मई भरे के बाद उठे। अच्छा ई बताओ, अलुइया पुड़िया बनाए? अम्मा, अभी बनाए नाई है। तो धनिया खोटे गई रहे न तई? कहाँ बा धनिया पर काय में? नन, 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 नन बा है, कैसे खोटब? तो छोटकी के हम चली जा, तू नन ऊपर लिया, जनम देखत है। अच्छा, कुछ भी होए, जा छोटकी से मांग लिया, कुछ भी होए, जा छोटकी के में से लाई लिया। हमका तो लागत बोल चाल रहत ना, तेला ओहरे से आवत, दालो नून ओहरे से आवत। ई ना, ये दुलहिन हमार पिछार बाटे, नान नान बा, उनकर आगे के बोए हइन, पाइपे से भरत हिन, तो उनके कम से नोच लेबू, छोटकी अम्मा कम से अपने। अब हाँ देखी तो झोटवे ऊपर ही हमार। अब का देखी ही, वो सबे लपटियान हइन, पूड़ी बनवाई में देखत हउ, खाना बनत, महकत ह कन्नी का का, जा तू नोच लिया बा, उनकर धनिया इतनी बड़ी बड़ी भई बा। अच्छा, तब बोए हइन तब ना भई बा, हाँ, जब सेवा करे हइन ओकर। तू त और इनका जौन बतावा तवन ना करिही, कानून करत हिन। अब हाँ, ई हम भरा जाब अम्मा। और जब से कानून करत हउ, तब से ले एक इतना ऊपर के ले भाग आए हो तू। चला, हम चलत हई तोहरे संग, तोहरे बीख फारे में इतना डेरात हो, चल। हाँ, चल, तू एक अच्छो करत हू है। चल, लात हइन। दे, अलुइया जिन कचरे रे, कुल कचर ना आवत हइन। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी, केहू देखत ना आई बा। जो, जो, तई उपार ले, जो, उपार घसर, घसर। आवा उपारा। उपार तू ना घसर, घसर। उपारा इतना घास बा ही में। अरे, तो तोहरे तो नोचहू ना आई, तई ऐसे, ऐसे उपार तू ना कुछ काटे बिना लिया। अब हाँ देख ले तब। ऐसे? अरे अम्मा, चोथ हला। ई होए कि गाय गोरू खाए, काहे उपारत हू? उपारत ना है, ये देख तू न कई पेड़ ऊपर बा, पेड़वा नोच के फेंक दे। चली जल्दी जल्दी मुरई उपार ले, फट से परेठा उरेठा बनाई के दई दई अम्मा के। अरे, सहुरो बड़ा निक बा है, धा छिनारी के हिम रह गई। उपरतौ नाई ने हमसे मुरई एके। अरे, ए सबे का करत हइन हमरे खेतवा में? रहि जा, अम्मा के बतावत ही ना। तोसे ना उपरे हले ले पकड़, नोच ले आवत हूँ। का बहिन हे, के हऊ बहिनी, के हऊ? का होत है? अरे मोरी मारी हरावत तनी ते। का ले है रे? अरे बापा रे बापा, तू सभी एतना धनिया हमार सत्यानाश कइ देहू। अरे छोटका, ई बात ना, इतना नोचे के हम एका कहे, आलू के पूड़ी बनवइया रहे, हम कहे जा अपन नान नान बा छोटका काम से ले ले, छोटकी अम्मा काम से, त कौन बेजाय अच्छा, कहे? तू सभी अलगे हऊ, जब एक में नाई हऊ, ना पूछू, ना आछू, त का करे बिना तू सभी गऊ नोच लिहू, पूछू हमसे एक दाई? उ त हम मुरई न उपारे आए हो त का जानी कि दूर दूर से साँड़ परा हन खेते में। एक मिनट, हमरे खेते में से पहिले बाहर निकलत जा, एहर होवत बहिन। हाँ, तोहरे नाई लाज शरम लाग, चट्टी नाई ये सिखावत हूँ, ताई रे। चुटकुल्ला इस बाऊ छेड़ी भरे के उठा पटका में ना छीट जाबू। अरे। अम्मा की जय हो, अम्मा कहे रहीन। अम्मा, ऐसे मार दे धनिया वाला मुँह फाड़ गया, अम्मा की जय हो, जय हो करता हूँ। एक में रहिन कबो न पानी पूछी न दाना रड़ाऊ, एनही चलते अलगौजी होइ गई। आज अम्मा के जय हो, अम्मा के जय हो, ऐसे ही अम्मा के जय जय करे होतू ना, आज तीन चूल्हा ना भा होता ही। ये अम्मा, हे देखा, देखा, देखा तनी। का है दीदी? तोहरे इतना रूरा मारे बा पेड़वा नोच के हम वहाँ फेंक देबै, जान लिहू। रिस लगवाऊ बूता। अरे छोटका, ई मरचवा तोहार छोट छोट भले बा, तितऊ बहुत बा। तितऊ बहुत बा, एकर मतलब तोहे सबके पता बा, त तोर तोर खाए हत गाऊ, इतना हमार धनिया सत्यानाश कइ देहू। का रे राड़ी? बोए है जना नहीं समझ अरे त का राड़ी राड़ी कहे हऊ, तोहरे बेटौना हमरे बेटौना मर जाए त का होए? हाँ, का होए? वही त कवन हमार बेटवा आया है? जा तू, हमार बेटवा रहते न त ऐसे ही न थूकी देते न अपने चाची के ना। तोहार हमार बांटा हन का? अच्छा दा धनिया। दीपावली में चाची बिना त मिठाई नाई आई, इन्हें सब भी नाई, त कैसे जानी हमार बेटवा है? तोहे लाज नाई लाग? ढिढ़ोर एस मोहलाई के, चट्टेन कतऊ का। छिपकली एस बाइन, चपक जाही जहाँ देखही ने। हम कहे रच के दुई पाती लेके चली आऊ, त कन्नी का इतना नोचे लागी? तोहरे बेटवा के नौकरी लग गई, इतनी घमंड होइ गई, कबहू ताकई तक नाई आऊ। का जाना तू हमरे बेटवा के नौकरी ना लागे का? आ, ले ले अपन धनिया, ले ले, करेजा में नाई ले। हाँ, करेजा में तो नाई लेबै, तोहार सबके छोर चोदाई ना जाए, हमें लागता। ले रे, लेके चलते घर। दे अच्छा। कैसन दा? हमार धनिया छोड़ देहु दीदी। इतना मेहनत से नोचे है, दीदी, दे। छोड़ देहु कहते ना, बहुत बुरा हो जाए। ले रे, लेके निकर, अब आई ही हग देबे झूठाई। अरे। लाज नाई लगता इन्हीं सबके, हे देखा छेंगड़ी अस खड़ी बिया। ले ले रे छोटकी, ले ले चार ठे नोच ले। अब कहाँ से लाई ले? कहाँ चलू? मारब ना। कुत्ती नहीं ते। जा अच्छा घरे में, हम बाजार से न मंगाई लेब का? हाँ, ही ही करे हइन। चला, उ त लड़किया रही काली का बिटिहनी, उ का जानै, तोहई ना समझै चाहे। अरे, त चोरी करत रहे का? चोरी त करता ही रहू, घसर घसर उपारत रहू, जैसे भैंस चराई। अच्छा, ठे धनिया ले ले है, तो तोहार रूरा मार गवा, तोहरे हाँ, का छुन्नी छाइन ले है। छुन्नी छाइन ले, अपने बोए हऊ जा, तू काहे नोचे? तब तब बोऊ ना आई, आगे हम बोई दे, जवन जवन चीज हम कई देबई, तमन तमन चीज ये नकल मारे लगी ही। बोए नकल मरी ही। पर्वत के आलू बोए हई, गोभी बोए हई, मुरई बोए हई, पलकी बोए हई, चारे दिन में हमरे देखू लहकई लागे, तोहार तब से लहकई लागे तो जा तू कहन खाए आपन। तोहार तब से छुआ मंतर। हाँ, छुआ मंतर। हाँ, चुक जाए। जा तब आपन खाए, आलू पियाज बोए हऊ त ना, हम त ना जात ही तोरे हियाँ लुलुआई। उ तो खाइन लेबे। जौने दिन सलगान आई, उही दिन से तोहरे सब हियाँ रूरा मारे। हमरे गोड़ी लक्ष्मी के रह जाइए, धई दे, धन दौलत के मारा पूरा घर भरी गवा। बड़ी लक्ष्मी हऊ। देखा धनिया बोए है, केतना छछान बा, बगीचा भवा बा। देखा, देखा। रच के धनिया ले ले, तोहर जीव निसर गया, और का देबू तू? हाँ, जीव निसर गया। हाँ। तू जवन चीज बोई दे, सोलग जात है, होबई नाई करता है। पेड़ लगाई देबू, उहउ झुराई जाए। हाँ, ओइसे नास पीटिन पाए हऊ। साड़ी का भैया मछरी मारता है का? पहुँचाई दी है। हाँ, सब भैया तोहार भतार लागत है। तोहार भतार होई जाए दीदी, हाँ। देखा हदई में रहू। नजारा त मारत रहतू, कोने अतरे देखत रहतू। अपनी की नहीं समझे हऊ का? के कहाँ बा, के कहाँ बा नहीं, भैया? अपनी की नहीं समझे हऊ। हाँ। मोबाइल चोराई के धरे रहबू, सचबू कब केकर मिस कॉल आई जाए। बड़ी आऊ है। पहले साड़ी पहने के ढंग सीख ले तू। का भाई ब्या? हाँ। साड़ी निकन आई पहने है क्या? चल पर नहीं, उल्टे पल्ला में, सीधे पल्ला में, चाहे जब मन ताव नहीं कैले ही। चले लगबू त ऐसे खोल के चलबू, चलियो देखावे। बक। जेकरे रहे वही ऐसे, ऐसे चले, जानू कि नहीं? जेकरे कुछ रहबे न करे, तू ऐसे, ऐसे कैसे चले? ऐसे ही ऐसे चलबै, जेका जरा कोई जरत रही ऐसे। सही में ऐसे चली थे का? भैया मछरिया पहुँचाई दी है, आज मछरिन बने। हम सोचेन करोरी मुरई परेठा बनता त मुरई परेठा ही बनवाई देई। तहाँ इनका सबके राँड़ लोगी के पतोहिया, ए पतोहिया, ई भतार गाड़ी अबे गई नाई धरई। करे रड़वा अबे ते गए नाई धरई रे, धनियों नियर लइटा हरता ए है करता है। अरे जब बताबू तब न चलब। बताऊ तब तबे चलू, जब हम कहब तबे भतारक लइक सोऊ ना, तब तक उठाई देबू धोती। कोत्ती नहीं कैसे के बोला तू, अम्मा तोरे लाज नाई लगता है? हाँ, लाज नाई लगता है। ओका बिना ना वो पूछे, अम्मा बतावा आगे का करी? बियाहवा तब का करे कराई दे रहू? हाँ, यही बिना, चूल्हा चौका बिना, लइक सोवे बिना खाली का? करत ना यही। करत ना यही। अब लइक ऐसे खड़ी रहबू, परेठवा बनबाऊ करे? अब एक ओरी चिल्लात हो मछरी बिना, अब कहत हो फिर परेठा बनवा, का का करी? हाँ, का का करी? आज मार बुढ़ऊ होते नोन्हे केतना पसंद बा मुरई के परेठा, खाते नोनहु बेचारू, लेकिन जात नदी गड़ा खाई थे गोड़वारी सोए के पद दैत रहा, पूरा रजाई भर एकदम बेधी देत रहा, पोय पोय रात भर नींदे नहीं आवई। जाए दे जा बनवा फट से, अउ देखा ता का करा, इन्हन देखा ता हूँ कैसे नोच चोथ लेता हिन, तोहे ढीठ बनाई चाहे ये घरे में कैसे तोहर ठेकान लागे, तू तो चुप्पी गाय भई रहबू, खाली हमसे चो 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 करबू। बुढ़ऊ फोन कइके बताए रहन का कि तुम पड़ी बाहिन दूठ साँड़? हमई बताए है ना? हाँ, त तोहइन बताऊ है बहिनी, त तू बोलू? का बोली? ई नाइक पहले तू बोली, पहले चली गऊ, "अम्मा, अम्मा, चला खेतवा में साँड़ परा बा।" हम का बोली? जो हग पहले, जो। जब देखा तब अटकी रहत लेड़ी। भतार की काटी नहीं ते, इन्हन चट्टी नहीं की। बाप रे, टूटता ही ना अब छिनारी के वाके। गुस्सा लागत है, कैसे टूटे बुढ़िया इतना काम धंधा कराता, हाथ हो तो हमार खियाई जाता है ये। पूछी का बने, लॉक खोल नहीं हमरे मोबाइल के, एहर ओहर, एहर ओहर लहकत रही है। अम्मा, हे अम्मा, एक ननद बा है, एक तो काम ही नहीं करे, छिनारी को बैठी रहे, बैठ बैठ चापे, उस तो हम और जरवा लागत है। अरे राम हो, गोड़वा दुलहिन बहुत पिरात। का बने अम्मा? अब का बताई, दिमाग तो ऐसे खराब होइ गया बा। आलू पराठा खवैया रहे, उहो जर गया। धनिया ही नाई तो कहाँ से बने, कैसे? हाँ, तब का ना, तोहार धनिया लेट भैया भतार लई लई। भतार लई ले? कैसन भतार लई ले रे धनिया? ससुर जवैया रहेन ना बम्बई, अबे गएन हैं, वो इंतजाम उंतजाम करत रहू ओन्हे बिदा, इस लेट होई गवा। तू कहइ का चाहत हो? कुछ नाहीं अम्मा, कहइ चाहत है, जब तू बोए होतू, तोहार धनिया बड़ी बड़ी भई होत, त आपन खाबो करतू। अब जाने तऊ ना, तोरे पैकेटिया में ताला मारा रहत, पैसवा त निकलत नाहीं। इन्हें का बुक जाए बाजार से खरीद के ले आई, बनाई, खाई, अच्छा से परी रही। तोहई त इहे चोचोदाई सीखे आओ, यही कुल ते आवत है। अब तो चली आइन लड़ के घरे, अब जा तू नोच लिया वा। अच्छा, हाँ, अबे तक नाहीं झोटा उपरान रहा हमार, अब जाई पुरवावा, अबे उहे बाकी बा हई है। बतावा का बने, आलू सालू पानी ना के उल्टी रख देता ही। एक काम करा ना, उनकरे हियाँ ना पलकिया के बगलिया उहीं देखे रहे, पात मजे बड़ा बड़ा भवा बाटे। पाद? अरे, अरुई के पात। अरुई के पात। पाद पाद करे हईन, उहे बेसन बाटे, उहे काट लियावा। और चार पाँच ठो हम ना जाबे लेवे उनकर चीज, हमरे होता है, हम बनाइत खाई, त हम ना जाबे उनकर चीज ले आवे। हमरे, हम अम्मा देखा, ई कुल सिखावा जिन, जानो कि नाहीं, कुल बड़ा खराब चीज हवे, चोरी छिनारा। उहे जे चार पाँच ठो तोड़ लियावा, हम ना जाबे। बेसन घोर के ना जाबे। उही की पितौरा बनाई दे, कढ़ी बनाई दे, भात नाई दे। इतरा पितौरा घास घूस, जा अम्मा तू लइके अउबू, चाहे जहाँ से लगा, जहाँ न भी चाहिए, तू हम लोग चली जा। हे भगवान हो, बजारे जाब त 100 रुपये में भजियो मिले, 100 रुपये हमरे लगे उहो खर्चा होइ जाए। का कहत हऊ अम्मा, जात हऊ बजारे का पनीर उनीर लियावे? नाही दुल्हन। जाने तई अम्मा तहर मन करत होई पनीर उनीर खाए के, अब बुढ़ाई दाई। बुढ़ाई दाई मन करत ह खाए के, लेकिन अपने गांठी के ना है दुल्हन, ऐसे ही ओहर एहर मिले। अब हाँ न देखत रही, देखा हम कैसे लहाई थे। ई तोहरे वजह से पकड़ गया है, जानो। कैसा हमरे वजह से पकड़ गया? तू तो कहत हो ढेर के नोच ले, हाँ, काहे परवल रहे, चौथा दिन न रहे, तो का हो, दुई पाती तू नोच के लेके आई हो तू। कहे दो तीन ठे लेके चली आवा तो गऊ ह घसर घसर उपारे लागू। तू उपारत रहू, हम ना उपारत रहे, भाई से चाहे चाहे करू, तब हम कतौ से सुन ले। हाँ, मार दे हमार मोहना में, दतवा टूट जाए जौने। दू ठे बच्चा बुआ। अच्छा ही बताओ, ओकर पतोह इतना लोहकी बाटइ, गजब गई बताइ देहस, दाग जाबू देहस। लइके आऊ की रात हो जाए, तब हम ना बनइबी, जाने रहू रे, ठंडी लागे लागे ना, तब घुस जाबे रजाई में, हला ला। हले ताई ले ले, सुन, हम जात है लहाइ के लेके आउब। बेसन ओसन घोरे रहू, भतवा ना दे तब से होई। अच्छा, भतवा ना दे तब से होई। पिटाई जाहिन तब बूढ़ा गोड़ हाथ टूट गया, तो भी परी रहती ने अपन। छोड़ ले, क्या करी? बाप रे बाप, एकरे रड़वा के कितना फरा बाटइ। पितौरवा फरा बा, बढ़िया बढ़िया नोचब, जौन पका फका बा ओकर ना नोचब। एका सोचत हन रांड हमरे कुछ बने ना। अब हाँ दाल भे है, बेसन ना पितौरा बनवाउब, अब एन्हे ललचाउब महके, तब पता चले। अब बढ़िया बढ़िया नोचब, करिए करिए फेंक दे कुल। कवन आ रे? कवन आ? ई क्या होता? पकड़े है या तोहका? ई क्या होता? अरे मोरे माई हो, छोटका छोड़ दा। नाही, कैसे छोड़ी? का होता? कहो दीदी, इतनी चोट्टिन होइ जाबू, कुल हमरे पतौरवा के तू एकदम उड़ियन, अब आऊ, ऐसे नटैया चाप दे तो मरा जाबू। बड़ी जाऊ है। अच्छा बताओ, बड़ी लागर भई हौ तू, हमई मारबू तू? तू हमई मारबू, हाँ? जेठान रहू ना, बहुत बर्दाश्त करे। इतना दिन हम एक में रहे ना, बहुत अत्याचार करे रहू। आज तोहई धोउब। मर तू कहे ना? तू मरबू कैसे? हमसे जीत पाबू का? आई मारे, छोड़ा, छोड़ा, अरे, छोड़ा, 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 उते कहे ना? मरबू तू हमका? हाँ, मार। ये भाई कैसे? ऐसे ना नोच दे। मरबू? हाय भाई हो। मरबू तू? अरे मम्मी हो। मरबू तू हमका? अरे नहीं। ऐसे मारा के मर जाबू। बड़ी ज्ञान है। देखत ही कुछ ज्यादा ही होता तोहार। धाई धनिया तोरा चोरावत हऊ, धाई पाती चोरावत हऊ, चट्टिन होइ गई हऊ। का अम्मा, तोरे लाज शरम नाहीं लगता है? अपने संगे संगे पतोहिए को ऐसे सिखावत हऊ। हाँ, बहुत अत्याचार करे रहू एक में रहत हमेशा ही। बहुत बर्दाश्त करे दीदी, अब ना बर्दाश्त कर पउबई। मनई बोए बाटे अपना बे, तोहई सबे बिन बोए बा है। आई, आई करे हऊ, ई हमार पतिया के थबी ना नोचू, हाँ? हमार जोड़ा, ला हमार जोड़ा, ला हमार जोड़ा। खाए भी ना लेहे है और कितना भी ना लेहे अबे है। वही दिन में धनिया नोचत रहू, तोहे पकड़े रहे, तब से फिर चालू होइ गऊ। एकर गलती बा, कुल एकर गलती बा। का यहीं बैठी है, यहाँ बैठते काहे ना? ये क्या बैठी है? उनकरे चक्कर में हमें पीट के बहाई ना आवा। तो मारे के नाई हुआ, दिने बदला ना ले लेके। बदला ना ले लेके। जब इतना मारू हो तो खाबे कर, बात कुल तोड़ नहीं आओ। कहा था ये दीदी रह जाओ, नहीं तो वहाँ चप्पले, चप्पले केथा बिना हुआ तोरत हूँ, केथा बिना, केथा बिना तोरत हूँ। हाँ, तो तोरब, ऐसे तोरब, का करबू, जौन करे देखा था, तनी चट्टी नहीं है ना। तोरब। एका देखा, यही के नाते हमें गुस्सा आवत आटाई। आज मनबे नहीं करब। ए अम्मा, का तू फालतू भाग यहाँ से, भाग। राँड़ के बिटिया, जब लतियउतइ हो तो लतियावा, देखी कितना लात खाई थे। हम तोहसे ज्यादा बस करा, डोढ़ ही नहीं आवत हूँ, पूरा हमार पतौरवाई। बस हुआ, इतना होइ गए। होइ गवा। जा, अब हटा, नहीं तो भाग पीट देबै। छोट रहो, छोटे के नहीं रहा करा, समझो कि नहीं? रच के इनका धनिया ले ले, मुरई ले ले, तोहरे बाप के बिगहा रहा का बाटे, हम का तोहर भतार। दे रे, कहाँ गवे लौजवा? देन करात फंसिये लगाई देई। हे अम्मा, केस होई जाए। केस होई जाए त का भवा? कहाँ चलू, हाँ? कहाँ चलू? बैठी रे, हाँ? कहाँ चलू? दा हमार पाती, नोच लिहू त का सोचत हू, तोहे ले दे करे। जब ना ले, ले, अब तहिन के हे भगवान। छोड़ दे हे रड़वा, छोड़ दे हे। अब भतरा काटी कतई छोड़ दे हे। अब तहिन के मारब। छोड़ दे हे। आई, बचाओ रे हे। अरे, बचावत काही। हे अम्मा। हट, कुकुरनिया ही, तेकरे मुँहे के लागे? राँड़ नहीं दाई हन मारे। चला, अच्छा भवा, अम्मा लियावे गई है इन्हें। पितौरा खाए के हमरा बहुत मन करत रहा है भाई, मस्त से कुल इंतजाम करे है, बस नाई के सान के बनवाए के चा। अरे माई हो। अम्मा, कैसन तोरे मुँह 12 बजा बा? राँड़ नहीं दा, खाई ही पितौरा, पितौरा खात हिन। ई का करता है रे? लात खाए हम, अब मुँहे से उठावत है आटा ताई। बेसन लहे है घोरे बिने कि तोहका कह रहा है मुँहे से खाऊ। तो का करे, हमें मार दू है? तो हम मार गया तोहे न मारब का? जब ये तोहरे ना हाथे के बा। हम तो लतियाई गया, हमार हिये गोड़ो चमक गवा, हिये बारह पाल ले रड़वा कुल। लतियाई देहस धाई के कुल, इतना बार टूट गया हमार। अगले अगर जाए खाना बनाई चाहे जिन बनाई, ऊपर पर जाए। वह हाल बक बेटवा भतार पैसा भेजबे न करही, कई दिन हम चोरी कई के खाबई। देखा अम्मा, कहत रहे ना जिन जा, जिन जा, समझावत रहे तो नहीं। हमार पितौरा खाए के मन करता है, जाते ही छोटकी के में से ले ले। देहू, देखू है छोटकी का तोहरे, हाँ? के मारे सा? राड़ हो जाए, सास पतोह दुनू जनी रहे, नहीं तो मोटका के हम ले रहे हाथे में, एकदम बार सार हम उपाल ले रहे, का हम उनसे कमजोर है क्या? हाँ, मैं उ तो देखात ही बा है, तू उनसे कमजोर हो कि हो? उनका नइकी चमड़िया लतियाए हई खूब। हाँ, राण तो हऊ के जुड़ाई गया हो, तोहरो छाती जुड़ाई गई मार खाए। ला खाओ, लियाई है पितौरा, एक फेंके का ना बने। कैसे रह दे। हमार हथवा वहाँ कट गया होता, एक तो चोक बा। हाँ, तो रह दे, ना बने ना, ना खाब, ना खियावे देब, ना खाब। हमहू जाते वैसे सोब तो हूँ सो पेट जा रहा है अब। दब दब धरबू, पैसा मंगाए मंगाए, तब ना कहबू, "दे दे बूढ़ा के 100-50 ले जाए, बाजार से जाए, बाजार से लियावे, बनवाए, खियावे।" सोचे दई कह के कई दिन खाबे हम। वही हाल बाटे है कि मोटकी कन्नी कहाँ से देखत रहत रड़वा। कतौ ऊ पहुँच जाए, ओकर पतोह, कतौ ई पहुँच जाए। राड़ नोच लिहन, सड़ियो हमार फट गई, इतना छिनाई गई पूरा, पिन फिन लगाए रहे अच्छे से। इनका तो लतियाउब जरूर, चाहे 4 दिन बाद आई। जानत ही ना, बदला लेइत ही 1 महीने बाद।